एक्कौ हिस्सा न बटे। तेरी बुढ़वा के। अरे साला, मारी तार। हाँ, तमकुहिया काने का होई गया यार, देखात नहीं बा। बप्पा? हाँ बेटवा। कुछ हम सुने तो ही। का सुने? हमार मेहरारू बतावत रही, जमीन उमीन बेचे के बात होती है घरे में। कौन आया था तुर कहत रहा रे? हाँ? पता ले कुछ न बिके, जमीन कमीन सब रहे, इन करी रहे। बप्पा? हाँ। का बा? सुना बप्पा। हाँ बेटवा। लेखपाल से बात हो गया है। हाँ। लेखपाल साहब अइहैं। का बा रे, का करे? बंटवारा होए। काहे गए? 1/3, एक हिस्सा इनका मिले, दो हिस्सा हमका, तू हमरे साथे रहबा। सुन लिया। जब तक जिंदा है, कुछ बटे बूटे ना। तो बता देते ही कल बटे। जे हमार सेवा करे उहै ले। हमका चार चक्का लेका है, घर दुआर बनवावे का है। और सुना, इतना गरीबी में जी पउबा। हमसे मतलब ना, तू कमा नहीं पावत या चार चक्का निकलवावे खातिर सारे। कल बटे। तू कमा के लिया। ना बटे सारे, तोहार मूड़ी कटे। कुछ ना होए। देखा। जब तक जिंदा है तो कुछ होए न। जा, जा टारा, सब हमरे नाम है, जा। ज्यादा भरे ना। भैया बड़ा एक बार इज्जत करता है, समझा? इज्जत करत है? देख ले बप्पा इनका। ए लौंडे ठीक रहे सारे, हट। बता देते हैं सारे, कल नपे, ठीक है ना? अब जात ही, कल अइहैं लेखपाल, कल नपे, कल हमका चाही हमार पूरा हिस्सा, समझा कि नहीं? ले लो, ले लो या, नपा लो तो या, ले लो या, ले गाड़ी। ए, तनी रुका तो। कैसे तुमरे मनसेधू क हाथ लगा देता, हाथ काट लेबे। ए फलाने बिटिया, कैसे तुमरे मनसेधू क अंगुरी देखाऊ? कैसे तैं हमरे मनसेधू क बोले? कैसे तैं मनसेधू क मार देता? आप तो छोड़ दिए, तो हमरे मनसेधू क बोले। अरे तनी चुप हो जा रे। ए बड़की चुप हो जा रे। ए बड़की। अरे सारे दुनो मिली अपने मेहररुअन का समझाओ। रेड़िया तोड़ दे रे। चले लन दादा, कल लेखपाल बुलाए, ओके बाद क्या सारे तू परा रहा उसे। चल, कल लेखपाल आए, कल नपे। चाचा साहेब, यही रोका, यही बताया है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बुलाओ उसको फिर यार। क्या बुलाओ है? अरे तुम बुलाओगे यार, नंबर तो लिए हो उसका कि नहीं लिए हो? अच्छा, अच्छा, हाँ, ना, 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 ना। हाँ, उतरो, नीचे उतरो, चलो। पता नहीं कहाँ बाटे यार, ये सब आए नहीं। लेखपाल साहब के फोन। हेलो, हाँ साहब। हेलो। हाँ साहब। अरे शिकारी। हाँ। कहाँ? घरे बगल क्या? हाँ, हम आई, हमारे साहब, हम आए। आवत है, आवत है। हाँ, जल्दी आओ साहब। आवत है, आवत है। ठीक है, आने दो, आने दो, आने दो। नमस्ते साहब। नमस्ते। साहब, नमस्ते। चला साहब, चला। बुलाओ दे अपने बाप भरे को, बुलाओ दे। चलो, चलो, चलो। चल। साहब, यही आ खेतवा 1/3 होए, जैसे बाप वाला हिस्सा हमरा न रहे, और जौन हमारा वो है भैवा, भैवा का खत्म, हम उनका एक किनारे होके दे दिया, हमका एक दी। ठीक, ठीक है। साहेब, अब देखी। ये तुम्हारे बाप का क्या नाम है? झगरू सन ऑफ लहरी गुरु। बुलाओ उनको। कहो, ई का होता है? बंटवारा होता है, बंटवारा। करा बंटवारा, तू करा। जा निकरा। हाँ साहब, यही है हरामी साहब, यही मेन जगह। तुम्हारा भाई है? हाँ। अच्छा। साहब, टाइम जा। लो। बहुत देखत तो नहीं, नहीं मारो। अरे रखो यार, तुम क्यों परेशान हो? तुम, मैं तो हूँ। अरे, मुझे डर लागत भैया, कहूँ तो उससे। अरे यार, टेंशन मत लो। मुंशी जी। हाँ। तो बंटवाओ, बांटो, 1/3 करो। ठीक है, चलाओ। चलो, नपवाओ। लो साहब, कहते हैं हमरे के हम कहीं ज्यादा पेला और देबे और। वाह, वाह, खुटिया धरा भैया, हाँ, हाँ, हो धरा। का नापत हो तू? भैया, खेत नापत ही। केसे पूछा है कि नापत है तू? ये नहीं कि खेतवा हमारी मुंशी। त का रे शिकारिया, काले हियाँ लेखपाल बलवा लाई है? नपे, एक तो बुलाए ही लेखपाल, यही लगते एमा 1/3 होए। अरे सारे भाई, यहाँ लेखपाल तो आधा आधा बंटवा लिया दोनों जने, झगड़ा ना करा दो जरूर। आधा आधा ना होए, 1/3 होए, और तोहार हिस्सा हमरे मा आए, सेवा हम करित तोहार, हमार मेहरारू तोहार गोड़ मीजत है दिनों रात, इनके मेहरारू का करत है सारे के? ई तीन हिस्सा ना होए पप्पा, जौन होए बराबर होए। हाँ, का नहीं सेवा करे हैं, हम करे, जौन होए आधा आधा होए, तीन ऊन ना होए। तू का करे है? जौन करे हम करे, पूछा संझा सुबह बुढ़ऊ गोड़ मीजी फिर नहीं। बता सारे, बता, बोलत काहे नहीं ना, बोल। अरे यार, पैसा भी तो पाए हो 5000 रुपए, तो मार तो खाना पड़ेगा, और हो सकता है पैसा मिले। रुके रहो। लावा फीता, नापा यार तू मुंशी। ए रे बुढ़वा, तोका साले मार डालब। अरे तो भाई यार, नापा यार। यार, काम खत्म करो। ले जा फीता हुआँ। अपो। का लखत यहाँ रे? पकड़ो इसको, ले जाओ। अरे तो लौंडा कुछ करे, मारा दड़क जावे अबहीं ताले। अबहीं सारे मारी ना धर जाए गिरबा किनारे। हे सारे डबल, अगर फीता उठा तो तोहार दोनों जने के लहास गिरे साले, जान ले तू, ये तो छोड़ के भाग नहीं जाया साले। अरे यार, यहाँ लहास गिराओ साले, कबर में गोड़ हाथ है, लहास गिराओ चली यहाँ। चुप रह ना, तुरंत अबहीं मारा। सारे मारी तू का। समझा ले इनका बड़की, बहुत ज्यादा बोलता है सारी हरामखोर। बड़की बहुत समझाए यार तू साले। अरे साले, एक पीठ टूटता दो साले का, जौन हम देख ले, मारता नहीं का। ये हरामखोर है, क्या बात क्या है? ये सब कुछ होए ना, हटा, हटा, हटा। ये सारे मुंशी है, एक साले नहीं पटक दे, मर जाबू साले भाई, तू का जान ले, हरामखोर साले, साथ ले पहले का। आप ही होश में ना पड़े हो, एकदम पीले, अगर हम पिए तो मरिन जाबू तो। रुक जा बप्पा, आधा आधा बटे दिया। कुछ ना बटे साले। बोलो, हमारे को पहला था, जब से हाँ। निकल लिया, हम बहुत पहले गए। हमको भी लग रहा है यार, ये जो है पुलिस केस होने वाला है, विवाद बहुत हो रहा है इसमें, दोनों भाइयों में बंटवारा हो नहीं पाएगा। चलो देखते हैं, फिलहाल एक बार और ट्राई करते हैं, ठीक है? अरे साहब, हाँ, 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 ठीक है, अब की बार कुछ नहीं होगा। अरे नहीं साहब, हाँ, हाँ, हाँ। अरे निकल चलेंगे यार ना, क्यों परेशान हो? अरे साहब, हाँ, मर्डर करोगे? अरे मर्डर नहीं होगा यार, हम है ना, चलो भाग चलेंगे। अच्छा, तो कुछ ना पाए। हाँ, ठीक है, ठीक, चलो, चक्कर, पैसा खाए हो, इसको बांटो, समझे कि नहीं? इतना पकड़ाओ, नापेगा, वो बांटो। लावा हो। अरे तो अब की बात मार दे, फाट गया बे। साहब चला जा बस। बहुत मूड हो गई हमारा खराब। ये कट गया बस। खाए वाला है तू। बटे ना। एक कौ हिस्सा ना बटे। तेरी बुढ़वा के। अरे साला। मारी तार। सारे नहीं के बटे भी नहीं रे। तू का बीच दे बता दिन बुढ़ऊ कि दो हिस्सा हमार होए, एक हिस्सा इनके होए। ठीक है ना? ना पता है। दो हिस्सा तो होए, आधे आधा बटे। आधा आधा कभो न होए। तो आधे बटे। जौन बताई तू का। ना होए। जा हियाँ त अपन काम करा। ना जा भाई। काम कर। भाई साले, भाई साले, साले, इनका साले। अरे दैया रे, अरे राम, मार डाल रे। अरे दैया, हथवा टूट गया हमार। बतावा, नपे कि ना नपे भाई? नपे साहब। ये कौन है? ना नपे। नपे बे? ना नपे। ना नपे। वो बता दे, जैसे नहीं भाई, मर्डर होए। ओ भाई, अब ऐसा बंटवारा हम नहीं कर पाएंगे, बंट नहीं पाएंगे। भाई, टूट गया। समझे? चुप रह यार, साहब बंटवा तू। नहीं, नहीं बंट पाएगा, हमारे बस की बात नहीं है। मुंशी, कह दे बातें। तो का बात है, हम मार खा, का चला भाई? तुम्हारा पैसा दिया यार, पैसा दिया। पैसा किस चीज का यार? पैसा जो हो गया, खत्म करो उसको। खत्म हो गया? हाँ। ये क्या साहब भैया? अरे पैसा कब दियो? किसके सामने दियो? पैसा खत्म। पैसा दे रे सारे। ऐसा है दोस्त, हमका नहीं चाहिए खेत ओत। उठाओ लाठी, मार सारे इनका, इनका। मारो। अरे, मार सारे इनका, मार फूट जाए। एकदम मार डाल, तानी जान से मार डाल, तू बड़ा ना हो सारे। लेखपाल बनी है तो तू रहे।